विवाह, एक ऐसी संस्था जो परिवार की नींव रखकर मानवीय मूल्यों के विकास का पथ प्रदर्शित करती है। क्या होगा अगर विवाह जैसी पवित्र संस्था में प्रेम, सद्भाव, सहृदयता जैसे मूल्यों के स्थान पर लालच, अवसरवादिता और दहेज ताक झांक करने लगे? सीताराम चरित अति। का हो बा, का करते हैं? ये भैया मनीराम। हाँ, हाँ। ठीक है बा भैया, आवा बैठा। का करते हैं? अरे ये हम कहे घसिया उसिया छोल देई, मार घास जाम के रही। अरे तोहरे बैठे ना रहिया। और बतावा का हाल चाल बा? बढ़िया बा अपनो, ये बा आजकल काम धंधा चलत बा। अरे काम तो हमहू फाने है, देखत है घर दुआर बनवावत है। अरे एकदम पूरा चमकाए डालत है। अरे अब काल का बियाह गौन पड़े तो हम कहे बनवाए देई घर दुआर। अच्छा हाँ, बिट्टी का बियाह होत करे बा। हाँ, अब हाँ। एक को देखे? देखे रहे एक बियाह। परहुँ गए रहे, ये एक जनी सुकुल है बलरामपुर में। लेकिन का बा? हमका जमा ना कुछ। हैं? लड़कवा लेखपाल है। हाँ, हाँ। बहिन ये अबकी वाली भर्ती हम भा। अच्छा। लेकिन हमका जमा ना बियाहवा, मने ना कहे कि वहाँ बियाह कही जाए, बात व्यवहार उनके जमा ना। अरे, एक ही ऐसे हमहू देखे। का भाई, को पता किहे रहे? लड़कवा सेना म बा। अच्छा, अच्छा। लेकिन बहिन घरा वरा देखबा त ना बनावना बा। अच्छा। यह नाते हमरो मना ना कहे कि वहाँ करे रहे। अच्छा, अच्छा, जमा ना है। ना। चला, जहाँ न मन जमे, वहाँ ना वहाँ कहिया। कहे के ना चाहिए। तो और एक को ना कहूँ पता किया तब से? बाकी एक जनी हमरे मित्र रहे, लखन नाव है। अच्छा, लखन। उनके बेटवा ये समय दिल्ली में मैनेजर है। अच्छा। हाँ, तो उनके लड़कवा के लगभग सैलरी 1 लाख रुपया होई। अच्छा, अच्छा, वेतन 1 लाख? वेतन 1 लाख। अरे वाह। और जौन ऊपर के कमा ले, उ तो बतिये अलग है। अरे नाही भैया, ऊपर का धन ना चाही। जौन वेतन मिल जाए वही ठीक है, ऊपर का धन ना है ठीक होत। अरे तो बाकी करे लायक तो ठीक है। अच्छा, तो का भाई बात व्यवहार कुछ आगे बढ़ाए रहे? अरे बतियान रहे उनसे, और लेनो देनो में ज्यादा लेकिन ओकिन ना निकली। अच्छा। हाँ, बढ़िया बाटे शादी और तो करे लायक बा बियाह? हाँ, हम तो कही थे अगर निपटे तो निपटा डाला। अच्छा, करे लायक बा। तो आज मौका बा तोहरे चली आया आज। अरे आज सबेरवा उनसे पूछे, अच्छा। बात भय रही हमार। हाँ। तो हम कहे आवे ओवे के, तो कहेन ठीक बा, चाहे जब मौका निकाल के आवा, तो नहीं हो चला देखी आवा जाए। चला तब एकदम चला देखी आई फिर, लड़को बा घर है? लड़कवा घरे बा। अच्छा। मौके पे आए बा, आए बा। तो चला देखी आवा जाए, तो एकदम बात कर ना होए फोन से, कह दावत है यार। अरे अब हम का बतिए, हम तो सजनवा बतियाने रहे, ले आपो बतिया ले एकदम। अच्छा, अच्छा, मिलावा फोन, मिलावा, देख के जल्दी निपटाए उठाए। हला, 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 घंटी जात बा। हेलो। हाँ भैया लखन, पा लागी। भैया, भैया, खुश रहा, खुश रहा। हाँ भैया, ये आज आवत रहे लड़का देखे। अच्छा, अच्छा, बड़ी, बड़ी अच्छी बात बा। आवा भैया, आवा। हमार तो लड़कवा सुबेरवा जब से सुने बा कि जौन बा हमें देखे आवत है, जैसे गेना उछलत बा। हाँ, तो ये आवत रहे आज। अरे मनीराम भैया बताही होइहैं। हाँ, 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 मनीराम से बातचीत भय रही। आवा भैया, आवा, लड़कवा तो हमार कुत्ते हो जैसे गेंदा। ठीक बा भैया, तब ये आज आवत है। आवा, आवा। ठीक बा। हाँ, देखा, कट गए। हाँ, कहाँ, तैयार तो हैं, वहू कहत हैं, लड़कवा उनके गेना या सोच रहा। अरे भाई, खुशी बियाहे का लगे। अरे भाई, अब बियाहे खुशी तो अलग होबे करते हैं। तब बात चल बा? हाँ, चला तब यह जाई हम नहाए, नहाए और भोजन ले ली। और यह नहाए के पूजा कई के भोजन लेके हम बसाई गई, तू जा, आपो तैयार हो जा। ठीक बा, तो हम तैयार है, गाड़ी लेके मिली था। हाँ, हाँ, आवा, जल्दी आवा हम। लेकिन तो अब एक कुल छोड़ा जा ना। हाँ, हाँ, बस एका कुल छोड़ते अब जाते ही नहा धोई के। आई। आवा जल्दी। ए बेटा लल्लुआ। आओ भाई। अरे यहाँ आओ बेटा, यहाँ आओ। आओ, आओ, जल्दी आओ। आई दे, आई दे। का होई दे? अरे, अउब्या पहले ससुर। आवत तो हई। बैठ। बतावा, का बा? ई कहा थई बेटा, हाँ। ई जौन तू ताव ताव करत है, अच्छा। आवत हन तोहार देखुआर। अच्छा, अच्छा। और बड़ा दिन बाद कैसो एक ठे फिर सेट के है बियाह, गड़बड़ाए के ना चाहिए भाई, फोन आ रहा हमें लगे। अच्छा। हाँ, और ई जौन ताव ताव करत है, तू आया न। ठीक बा। अब की लगन में दुलहिन दुआरे उतारे के बा। ठीक बा, ठीक बा। पतोही के हाथे के रोटी हमका खाए के बा। एकदम, एकदम। और जो तू ताव कह देब्या, तो जान ले कुल गुड़ गोबर होइए। नहीं, कुछ ना बोलब। हाँ, तो दुलहिन अब की मिले बेटा। ठीक बा, ठीक बा। हाँ, अब की लगन में दुलहिन तुहें देवाए के रहा। ठीक, ठीक, ठीक। हाँ, जा बढ़िया क्रीम उरीम लगाए के, अच्छा। पाउडर वाउडर और नयका अंगा पहिन लिही। अच्छा, हाँ, वो वाला ना? हाँ, हाँ, बता दे। ललका। हाँ, ललका, ललका। हाँ, ललका, ललका अंगा पहिन के, हाँ। और तैयार होइके आओ, तब तक, एकदम। हाँ, तब तक मर मीठा मंगाई ली उनके सबके ताई। हाँ। जाते, जाते। जा पहिन के आओ। ओ, दुलहिन मिली, दुलहिन मिली, ओ, दुलहिन मिली, दुलहिन मिली, दुलहिन मिली। आवा जल्दी, लेट होत बा। आइए भैया मनीराम, ये दुकान खाए लाग रही। चल अच्छा बैठा। हम कहे वहाँ के कौन भरोसा। हाँ, हाँ। बैठी? हाँ, बैठा। ए, ऐसे बैठी? अरे यस, यस, मेहरारुअन की नाई बैठा, बस बैठा। अच्छा, ये यस? हाँ, हाँ। ये ऐसे? हाँ, हाँ। हाँ। एका धैला बिचवा में। एका धैली? हाँ। हाँ। चला भैया, राम का नाम ले, चला। बताए चले, हैं? चला। अरे, ऐसे, ऐसे, ऐसे चलाई यार गाड़ी। अरे, पकड़ के बैठता काहे ना? बूढ़ पुरनिया के लिए। आराम से चला, कर ले, कर ले। बंद करा। का भाई? तंचा पेशाब कइ दी। जा, अच्छा, जल्दी करा। हाँ, गउँवा त इहे ना लखन के? हाँ, गउँवा त इहे लागत बा। आए ना आया तुहूँ का? अरे, आए रहे, बहुत पहिले आए हम, हमरे होश होश ना बा। घरा ना जानते? नहीं। अच्छा, जा पूछा केहू से। अच्छा, वह हैं, दुई जने पूछ के आवत है हम। हाँ, पूछ के आवा, हम तंचा पेशाब कइ ली। हाँ, जल्दी करा। ठीक। दिल्ली में तुम्हारे रहने लायक नहीं। काहे, का बात होई गई बा? अरे, वहाँ प्रदूषण है इतना। प्रदूषण है दिखात बा? एक दाएँ गए रहे संदीप के साथे। का करे? कमाए गए रहे, लेकिन हमका जमा ना। यूं तो नल्ला बैठा है यार। अरे वाह, सही ए भाई साहब। हाँ भाई साहब। अरे, हमको लखन के यहाँ जाना है। लखन, लखन के घर आपको जाना? हाँ, हाँ, लखन के घर। लखन उहै राजकुमार के लड़का लखन? ये राजकुमार? अरे, लखन को जानते हैं, उनके घर जाना हमको। कोई काम होगा? हाँ, हाँ, काम है, तभी जा रहे हैं। जरूरी काम होगा? हाँ, हाँ, बहुत जरूरी। अरे, वह लखन जेकरे बियाह में ऑर्केस्ट्रा वगैरह। अरे यार, हमें का पता ऑर्केस्ट्रा गए रहा कि नौटंकी गए रहा, तू घर बतौत्या। नहीं, नहीं, ऑर्केस्ट्रा गए रहा, बढ़िया नाच गए रही। घरा बतैबा कि ना? लखन के घर जाना। बतावा फिर। हाँ, लखन के घर। जरूरी है, काम होगा आपको। अरे भाई साहब, लखन के घर जाना है, बहुत जरूरी काम हमको। तो जाइए ना, हमसे काहे पूछ रहे हैं? तो अब तक तो अरे भाई साहब, बतिया होते हैं हमसे, हाँ? अरे यार, अरे हमको क्या पता लखन कौन है? अरे भाई, अरे भाई। सवेरे सवेरे पता कहाँ से गई पागल मिल गया। अरे भाई साहब, हमको क्या पता लखन कौन है? आओ सही से, आओ। भागो भाई, पागल आदमी है। पागल है साहब। हैं? अब हमको क्या, बैठो फिर यहीं। अब हमको क्या पता लखन कौन है? हैं? अरे पागल है। पागल है। पागल एकदम है पूरी। ये। जय हनुमान, जय सिया राम, जय जय हनुमान। का हो मनीराम, पता लाग भैया? अरे जाए देते, हुआँ कुल चूतिया बनवत हैं एकदम। हाँ, का भना बताएं तो घरा लखन के? वह एक से बढ़ के एक हैं कुल। अच्छा। हाँ। चला तब आगे कहूँ पता किया। दिमाग उमाग खाइए न बा। अच्छा। बैठा? हाँ। पकड़ लिया। ठीक बा। हाँ। ये बतावें, लखन के घर का? हाँ भैया, लखन का घर कौन है? लखन के घरे जाए। हाँ, वह की जौन है, सीधे चार मकान आगे। अच्छा, सीधे? नहीं, अगवा। हाँ, अगवा। ओकरे बाद जौन है, दहिने मुड़ जाया। अच्छा। दहिने मुड़े के बाद सीधे चला जाया, चला जाया, तीन ठी जौन है, मड़ई परी। मड़ई के आगे चला जाया, सीधे चला जाए, कहूँ मुड़े जिन, वहाँ एक ताल बाटे। ताल बा? हाँ, ताल। मड़ई के बदियो ताल बा। ताल बा। हाँ। ताल के एकदम उत्तर चला जाया, तो बस तीन घर परी। अच्छा। दुई घर छोड़ दिया, तिसरका जौन साइड में बा। मकान। हाँ, मकान ना है। हाँ। उ मड़ई है। अच्छा। मड़ई के अंदर केउ रहत वहत ना है, अंदर चला जाया सीधे। हाँ। उहीं जौन संदूक बाटे। हाँ। संदूक जौन रखी बा, ओमन गीता रखी बा। ओ गीता कसम खात कहत हई कि हम ना जानित लखन के घर कौन है। तो हमरे चूतिया उतिया समझे है का हमने सबका? का करे, हमसे पूछे ही आए हैं। अरे बहुत बदतमीज आदमी है। गजब मनई है। ये बेवकूफ हो गया है एकदम। अरे जाते हैं दादा। कौने गाँव मा है, कुछ पगले मिलल है। पागल है का या गाँव में भैया? हैं? गीता कसम है। यार, हवाएं। अरे भैया लखन, पालागी। आवा, आवा भैया, आवा। अरे चाचा, बहुत विपत होइ गई भैया तोरे यहाँ आवे में। कहूँ भटके अटकत ना है? अरे चाचा, पूछत पूछत थक गए, लखन के घर, लखन के घर, केउ बतइबे न किहे। असल में हमार सही नउआ भैरवनाथ पांड़े है। अच्छा। अच्छा, अच्छा, तब लखन तो इहे जौन सहपाठी लोग हैं, नहीं जानत हैं। हाँ, हाँ। अच्छा। ना, हम उहे लखने जानत रहे थे हम। एक से बढ़ के एक कार्टून मिलेन राहिम, हैं? का करबे, कुल 10वाँ पास ना है ने। बैठा। राह भटकाव वाली खाली। बैठा, बैठा, बैठा। बैठा हो मनीराम, ले कुर्सी। बैठा। बैठे आप, बैठे। अरे आप सब बैठा, हम तो बैठे। बैठे आप। बैठा, बैठे। और का हाल चाल बा? हाल चाल ठीक बा, इहे 4 बीघा धान लाग। अच्छा, अच्छा। हाँ। धान वान बैठ गया? धान तो हमार तो गाँव सबसे पहले बैठा। अच्छा। हाँ। हाँ, हमरो अबहीं एक आध बीघा बचा बाय। अच्छा। अबहीं बैठत बा, बैठत। बैठक बाकी बा। अच्छा। हाँ। तो अनिक समझी थी आपके पास खेती लंबी चौड़ी है। हाँ, खेती अब हो गई लंबी। अच्छा, अच्छा, तो कितना खेती होगा आपके पास? खेती तो समधी जी हमारे पास बपौती 5 बीघा थी। अच्छा। लेकिन इस समय 20 बीघा हो गई है। अच्छा, अच्छा, मोल लिया का? नहीं, मोल काहे ले? मेड़ काट काट बढ़ाए है। ओह नो! हाँ, आप एक ना, हमरो गाँव में एक जनी लखन है, ऐसे हँसी मजाक वहू करत हैं। अरे, अच्छा। अरे, हो सकत भाई, एक नाव तो बहुत मनई रहा था। हाँ, हाँ, चेहरो मोहरा ऐसे एकदम। अरे, वो खुरापातियो बहुत है। यानी कि समधी जी, रिश्ते की बात हो रही है, तो बेटा आपका पढ़ा लिखा कितना है, हैं? पढ़ने को तो हमारा लड़का यहाँ गाँव का प्राइमरी स्कूल से लेके अच्छा। जिले के स्कूल तक कोई स्कूल नहीं बचा है जहाँ ना पढ़ाओ। अच्छा, अच्छा। अच्छा, तो आपकी जो लड़की है, हाँ, हाँ। वो क्या पढ़ाई लिखाई की है, क्या डिग्री है उसके पास? लखन भैया, अच्छा। बिटिया हमारी बनारस हिंदू यूनिवर्सिटी से टॉपर रह चुकी है। हाँ, अच्छा। बनारस वाले। अच्छा, वो नेशनल लेवल ताइक्वांडो चैंपियन है। अरे, जो ऐसे होता है। ताइक्वांडो। हाँ, हाँ। चैंपियन है वो। अच्छा। अच्छा, आप कोई कमी नहीं पाएंगे हमारी बिटिया में। अच्छा। सर्वगुण संपन्न है। अच्छा। गृह कार्य में निपुण है। अब तो भाई बहुत अच्छी बात। सिलाई बुनाई से लेके हर चीज उसको आता है। जी, जी। अच्छा। और सीधी तो इतनी है, लड़की नहीं, वो गाय है, गाय। गाय? हाँ, अरे, मतलब सीधी है बहुत। हाँ, अच्छा, हम तो कही गाय है, तब इसका एकदम, एक कमी आप नहीं पाएंगे। अच्छा। एकदम सीधी लड़की है। पूछिए इनसे। बड़ा सुंदर है, बड़ा। हाँ। अच्छा, तो लड़का कर क्या रहा है आजकल? लड़का हमारा जो है, यही बाहर गया था दिल्ली। अच्छा। वहीं से आया है, लॉकडाउन चल रहा था, हाँ। ये काम धंधा था नहीं। अच्छा। तो आ गया है घर पे। वहाँ तो बहुत अच्छी पोस्ट पे है, मैनेजर की पोस्ट पे है, 2.5-3 लाख रुपए तो उसकी सैलरी। ओह नो! अच्छा। बहुत है तब तो। 100-150 आदमी तो उसके अंदर काम करते हैं। अच्छा। अच्छा। हाँ। यानी सेटल है लड़का। सेटल है, सेटल है कि। तो समधी जी, मांग क्या है आपकी? अब देखिए, मांग का मतलब ये है, आप हेलीकॉप्टर तो दे नहीं पाएंगे। अरे, अब और हमको तो यही जो है, बुलेट उलेट जो है, ये सब तो अब आम आदमी भी पा रहा है। अच्छा। थोड़ा उससे बढ़ के गाड़ी दे दीजिएगा। अच्छा। अब हमको देखिए, कुछ मांगना नहीं है। आजकल तो 5 लाख, 7 लाख रुपया तिलक एक आम आदमी चढ़ाता है। हाँ, हाँ। और लड़का हमारा सेटल है, तो 7 लाख नहीं तो 10 लाख तो आप देंगे ही। ओह नो! अब भैया, मनीराम तो हमसे इतना नहीं बताए थे। अरे, तो शादी आपको करनी है कि मनीराम को करनी है? अरे ठीक है चाचा, अब तनी आपो समझें। देखिए, हम दहेज के इतने बड़े समर्थक तो नहीं हैं। अरे, तो वही 16-32 आना कम दइ दिहा। अब 16-32 आना से का होत है? अरे, काहे ना, चार ठो टाफी मिले लड़कन खाए ताई। चलिए ठीक है, तो लड़का कहाँ है? थोड़ा बुलाइए लड़के को। हाँ, हाँ, लड़का बुला देते हैं, लड़का। ए ललुआ, अरे आ जल्दी यारी। लड़का यही है क्या? हाँ, यही हमारा इकलौता लड़का। अच्छा, अच्छा। लड़का ठीक ही लग रहा है। हाँ, और क्या, लड़का तुम्हारा ठीक है। अरे बेटा, यही देखने वाले तुमको आए, इनको पैर वैर रखो। खुश रहो बेटा, खुश खुश रहो, खुश रहो। तो बेटा, क्या नाम है आपका? इसका नाम लल्लू है, लल्लू। अरे, आप काहे बोल रहे हैं? अरे। तो बेटा, क्या करते हो? अरे, आपसे बताया नहीं, दिल्ली में जो है इसका काम अच्छे पोस्ट पे है। Manager, manager. अरे, इनको भी कुछ बोलने दीजिए, ये बोल नहीं रहे। ओहो, असल में ऐसा है कि ये मौन व्रत रखता है मंगलवार। झूठ बोलता है साला। आज मंगलवार है। अच्छा। तो मौन व्रत रखा हुआ है, जब तक इसको कोई अच्छी सी कन्या नहीं मिल जाएगी। अच्छा, अच्छा। दुल्हन, तब तक ये मौन व्रत रखा। ये तो बड़ी अच्छी बात है। बहुत संस्कारी लड़का। बहुत संस्कारी लड़का, लड़का हमारा बहुत संस्कारी है। अच्छा, अच्छा। ये अंग्रेजी टॉयलेट में भी देसी तरीके से बैठता है आज भी। अच्छा, अच्छा। अच्छा, तब तो भाई जमीन से जुड़ा है। बहुत अच्छा लड़का है भाई। देखिए लखन भैया, ऐसा है कि हमने अपनी बेटी को बड़े नाजों से पाला है। सही बात है भाई, बहुत नाजों से पाले हैं। नाजों से पाला है? हमें तो पता ही नहीं था, हमने तो अनाजों से पाल दिया। बहुत मजाक करते हैं आप। अरे कुत्ता, कुत्ता। अरे, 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 चुप रहो, चुप रहो। अरे, व्रत मत तोड़ो, व्रत मत तोड़ो, व्रत मत तोड़ो। ओ, बैठो, बैठो, बैठो। व्रत मत तोड़ो, तुम्हारा व्रत है ना, व्रत मत तोड़ो। अरे, खा नहीं लेगा तुमको, बैठो। ओ मनीराम, लड़के में तो वाणी दोष नजर आ रहा है। हमको भी लग रहा है। तोतला है क्या लड़का? लागत है वो वैसे बोलते बा तोतला तोतला। देखिए समधी जी, ये तो आपके बच्चे में हमें वाणी दोष नजर आ रहा है। हाँ, हाँ, लड़का तोतला लग रहा है। तोतला है आपका अरे बेटा। ऐसा मत बोलिए मनीराम भैया। और दादा, ये 19-20 तो सब में चलता है। एक ही 36 के 36 गुण मिलत सीता माई के न्याय। इतना 19-20 चलत है। घी के लड्डू सार थोड़ी टेढ़े मेढ़ सही, कम से कम घी एक तो है। अब भाई, जब तोतले कैसे रिश्ता हम कर सकते हैं? अरे, जबनिया तोतली बा, देहिया थोरो तोतली बा, शरीरिया तो देहिया लड़कवे के है। बात सही है दादा। तो लड़की में भारी दोष। का हो लल्लू लाल भैया, कब छूट के आए जेलिया से? ओह नो! ई ससुर कहाँ से आए गे हो? अरे भैया गए रहन थाना, कुल व्यवस्था होइ गवा, थानेदार अपना है, कोई दिक्कत ना बा। अरे तुप लो, तुप लो, दे दे, दे दे। कैसन थानेदार हो लखन भैया, क्या जेल वेल का क्या मामला है? अरे समधी जी, जनबे करत है, हर गांव में सबके दू चार ठी दुश्मन रहत हिन। हमरो दुई ठी दुश्मन रहिन हैं, ये हमरे लड़कवा फंसाए दे रहिन, घंटा खांड़ ताई गए रहा जेली में, छुट के चला आया है, कोनो वस बात ना बा। अच्छा। अरे तोहार लड़कवा सेन फोरत उनके राम दल बिना पकड़ा के रहा है। सेन फोर? आ गया ससुर ना, मैं अरे भाग तो जाते हैं, ये सच्चाई थोड़े केहू छुपत है, गाँव वाले सब जनते हैं कुल। तो दो अपने गले। कहो लखन भैया। दो, दो। सेन फोरत आपका लड़का पकड़ा के रहा? अरे नहीं। हैं? ऐसे ही तो हो जात रहत, गाँव में जनबे करत हिन। मनीराम भैया, ये कौन, यही रिश्ता लेके आए हैं? अरे लखन भैया, आप तो कहे रहे ना आपका लड़कवा मैनेजर है और हाँ, तो लड़कवा मैनेजर तो है ही हमारा लड़का। अरे मैनेजर है, चोर है, चोर है एक नंबर का। सेन काटता, भीत काटता पकड़ा गया। आप कैसे चोर कह दिए? हम किसी दूसरे के बहकावे में आकर आप हमारे लड़के को चोर कह देंगे? आपके गांव का ही आदमी अभी कह के गया है, महीने भर जेल में रहे ये। हमने आपको पहले बताया, हर गांव में हर आदमी के एक दो दुश्मन होते हैं, वो दुश्मन था हमारा। देखिए लखन भैया, ये रिश्ता हम नहीं कर पाएंगे। एक तो लड़का आपका तोतला है। कमी क्या है? एक तो लड़का तोतला है। अयोग्य लड़का है। इतना 19-20 चलता है। देखिए, 19-20 चलता है, लेकिन चोर डकैत से हम अपनी बेटी का ब्याह नहीं कर पाएंगे। हमारी बेटी बनारस हिंदू विश्वविद्यालय में टॉपर रह चुकी है। टॉपर का मतलब समझ रहे हैं? और ताइक्वांडो का नेशनल लेवल पर चैंपियन है। और हम अपनी बेटी का रिश्ता इन चोर उचक्के से नहीं कर पाएंगे, समझे? हाँ, तो हमारा भी लड़का किसी से कम नहीं है। हाँ, चोर है आपका लड़का, और आप सब दहेज के लालची हैं। हम इस अयोग्य बालक के लिए तो 9-10 लाख रुपए नहीं दे पाएंगे, समझिए? हम नहीं जानते थे आप हमारे साथ ही धोखा करेंगे। अरे, क्या हमने धोखा किया? थोड़ा पहले ठंडे दिमाग से काम लीजिए। सारी बात आपने छुपाई है। आप किसी दूसरे के बहकावे में आकर जो है इस तरह बोल रहे हैं। पहले हमारी बात तो सुनिए। कौन सी बात सुने? देखिए, झूठ पर रिश्ता नहीं कायम हो सकता, जाने? चलो दादा। आप सब सिर्फ दहेज के लालची हैं और कुछ नहीं। एक तो लड़का आपका ना बोलना सही से जानता है। पूरा अयोग्य लड़का है इनका। सिर्फ चोरी करना जानता है। चोर उचक्के से हम अपनी बेटी का ब्याह नहीं कर पाएंगे, समझे आप? ये हमारा लड़का सीधा साधा है, अकेला है। वो तो दिख रहा है, आपके गांव के ही लोग दिख रहा है। बता के जा रहे हैं, समझे? दुश्मन के कहने पे आप मान लेंगे? चलो दादा, बैठा, बैठा। आप दहेज के लालची हैं और कुछ नहीं, समझे? और इन्हें दहेज कितना चाहिए? 6 लाख रुपया। खटार यस मुँह फुलाए। खटार यस मुँह पा रहे हैं, समझे? बैठा दादा। लालची लोग। काहे मुँह न खोला? कुल गुड़ गोबर कइ दिया ससुर। इतना जुगाड़ लगा के कैसे अच्छी बेर देखा आए रहे, उहो तुम्हारा ससुर नाश कइ दिया। मुँह खोले तुम्हें कौन जरूरत रही? गए, गए। 1 किलो मीठा मंगवाए, उहो गपक गए उन्हें। एकरे बाद चाय पानी नाश्ता कराए, पता लाग लास्ट में उन्हें हमें ही धौंस देखाए चला गए। जा ससुर, तोहरे कभो न गाँव घर दिलाग पाए, हमें लागत बा। दुल्हनिया। दुल्हनिया, दुल्हनिया, का दुल्हनिया? अब ले दुल्हनिया। दुल्हनिया कहाँ गए? हाँ, हम ही बन गई दुल्हनिया। क्या हो मनीराम? चला दादा, कौनो बात ना, ऐसे ऐसे मिली है, बहुत बढ़िया बढ़िया रिश्ता मिली है बहन की। रिश्ता के दिक्कत ना है, रिश्ता मिलबे करी भाई। जब हमारी तौन होई जैसा। हाँ, जब हमारी बेटी काबिल रहेगी तो रिश्ते अच्छे अच्छे मिलेंगे। बहुत मिलेंगे। हमको उसका कोई गम नहीं है। अब हम अपनी बेटी को इतना आत्मनिर्भर बनाएंगे कि सही बात। फिर कोई रिश्ता नामंजूर नहीं होगा। ठीक है, किसी के आगे हाथ फैलाने की जरूरत नहीं पड़ेगी। नहीं पड़ेगी। ठीक, ठीक। ठीक, ठीक। जा आराम करा, महू चली। ठीक बता रहे, चल। जौन भाई, जौन भाई।